पूरे घर के सफाई हमरन कपारे रहत है। जबले बिटिया रही हमार, तबले बढ़िया बहारे, झारे, लीपे, पोते एकदम फिट किहे रहती रही। अब बिटिया के बियाह कइ दिहन, बिटिया अपने घरे दुआरे वाली होई गए। एक जनी पतोह है, वो हरदम नैहरन जाए जाए बैठी रहत हिन। जानत यहाँ दिवाली कपारे पाई गबा, तबो नाय मन कहत बा कि चली अपन घर दुआर कम से कम साफ सूफ करवाई ली। अरे बूढ़ा तो हइये है, खटकता है, का करे अइहें? घर के सारी साफ सफाई बहिनी हमरन माथे रहत है, केउ नाय सुनत, न लड़िका, न पतोह, न मनई। एक जने हमरे यहाँ, वह कहिहैं, "अरे घरहिन में काव करत हू, घर में कवन टहली रहत है, दिन भर बैठिन तो रहत हू, वलर के सोबे तो करत हू।" बे बहिनी, दुइयो दिन घरे टिक जाए और जितना काम हम करई थी, उतना काम करे के पड़ जाए, तब कहत है नानी, माई, काकी सब याद आइ जइहैं। लेकिन तब्बो बहिनी, मेहरारून के टहली कउनो वैल्यू नाई ना। चाहे दिन भर यही घर में मूड़ घुरियसे रहा, तब्बो मनसेधुए इहे कहिहैं कि काव करत हिउ, काव करत हिउ, खाली बनाई लिया, खाई लिया, वलर के सोवा, और काव करत हिउ। जानत इहा बहिनी काव कहत है? झाड़ू लगाना तो आसान है, खाना बनाना भी आसान है, कपड़ा धोना भी इजी काम है, बच्चा संभालना आसान है। घर में ना ज्यादा कुछ काम है, घर में तो बहुत आराम है। जानी बहिनी, ये सा कहत है। अब हम तब कही थी बहिनी, सबसे ज्यादा आसान तो मनसेधुअन का काम बा। हाँ, सबेरे उठाए, नहाए धोवे, मंजन करे, बना बनावा नाश्ता पानी पाए जाए बहिनी, खाए लिए, सजी बजी लिए, ओकरे बाद निकल लिए गाड़ी लेके भुर्र से। हुआँ बढ़िया एसी में बैठ के काम करे, ओकरे बाद आवे घरे, बना बनावा चाह पाई जाए, फिर खाना पाई जाए बना बनावा, कपड़ा लत्ता धोवा छाँटा पाई जाए, पहिर के झमकावे, और का करे के रहत मनसेधुअन का? आ यहर वहर घूमे टहरे बहिनी, आ मोबाइल लइके बतलाए, और का करे के रहत है? ये कौनो टहलिया? बाइक चलाना भी आसान है, दफ्तर का काम भी आसान है। मनसेधुन का मजा बा बहिनी, घर का सारी साफ सफाई हमरे माथे बाय। साफ सफाई करे के मारे पतोहिया जाके नैहरे बैठी बाय। एक ठू बेटवा बा दहिजरक पूत, वसे कहन भैया पेंट कई दे, त नाय सुनिस। दिन भर यहाँ से वहाँ झुंझुआत बा, लेकिन काम न करे के कहा। दिन भर गाँव भर में घुमंडा मारत है, लेकिन नाय कहिस कि लाओ माई हमार अकेले जुटी है, हम ही पेंट कई दी। एक ठू छोटका बेटवा बा, वसे कहन त उ कुछ बोलबे नाय किहिस। गूंग बना खड़ा रहा, खड़ा रहा, तब के निकाल लिहिस कल्ले में खाए पी के। उछिन्नी गाड़ू दुई थरिया खाए लिहिन, ढकिया ली लिहिन, तब के चुप्पे में निकाल लिहिन। भल भल कहन भैया पतुआई ले, घरा पतुआई ले, लेकिन कुछ बोला नाय, न हाँ कहिस न नाही कहिस। करे करइहैं एको जने, हम हई नाय, मोटका देवी तो हइये हई मरे के ताय। महतारी केउ हेल्प करइहैं? महतारी के हेल्प ना करइहैं। अब्बे मेहरी हुअत त मेहरी के आगे पीछे घूमते दिन भर। त्योहार का आए जात है बहिनी, हमरे जीव का जंजाल होई जात है। अरे मोरी माई रे, करिहाँव ऐंठि गए पोतत पोतत। अब भवानी परे जाए बहिनी, पोता जाए चाहे ऐसे रहे। हाँ, खटत खटत एकदम थक गए सबेरे से। बिटिया हमारी हुअत तो सब साफ सफाई कई डारे हुअत, हमका परेशान हुए जरूरत ही नाय रही। बेटवा बहिनी एक्को सुनते नाय, बिटिया हमार रहत है तो उहे हमार बात मानत है। का करी बहिनी, हमसे सपरत नाय ना। फोन लगाए के बलाए ली बिटियावा का का? हाँ, यही ठीक रहे बहिनी, बलाए ली फिर। लावा बहिनी, लगाई अपने बिटिया के लगे फोन। हेलो, हाँ अम्मा। सही बात बा अम्मा, तुअर बहुत बड़ी उमर बा। अबहीं यह तहिन का याद करती रहन। बहुत लंबी उमर बा तुअर माई, बहुत दिन ले जीबी। सही बात कहत हई माई, अबहीं यह तोरे लगे फोन हम मिलाइन वाली रहन। आजे त काव करी बहिनी, चैन सकून कुछ बा जिंदगी मा? मनई लड़िका केउ सुनतै नाई बा त काव करबै करी। लावा तोहरे लगा फोनवा लगाए के अपन जीवान कइली। अच्छा, ई कुल छोड़ा बिटिया, ई बतावा काव करत अहा? काव करत हई अम्मा, इहे वलरी हई, वलर के आराम करत हई। वह खाना बनाए के, खाए के वही की है आयन, हमके लावा तिनची वलरी जाई। जाने अम्मा, अबहीं इहे जैसे आए के वलरेन, तैसे हमरे बूढ़ा आए के कहती हैं कि दिवाली आइ गए बा, घर दुआर साफ करे के बा, घर के साफ सफाई कइ लिया। कहती हैं टाड़ा झारी डावा, कुल कमरा साफ कइ लिया, छत साफ कइ लिया। हाँ बहिनी, दिवाली तो आइन गई बाटे, दिवाली में साफ सफाई तो करइन का परत है। अच्छा हे माई, एक काम करबी का? का बिटिया? ए अम्मा, भैया का भेज दे, हमका लियाए चलइ। हाँ? काहे से माई, हमार कीन होए ना ई साफ सफाई। दुनिया भर का काम बाटे हियाँ, ई साफ करा, ऊ साफ करा, टाँड़ा साफ करा, छत साफ करा, कुआँ नाता साफ करा, चदरा साफ करा, तकिया खोल साफ करा, पर्दा कुल साफ करा। हमसे ना होई पाई ई काम माई, भैया के पठाई दे, हम चली आई। अरे बिटिया, ई तो और नीक बात भई, इहे तो हम कहइ चाहती रहन। हम इहे कहती रहन बहिनी कि हमार बिटिया आ जात तो हमहू के तिनची आराम होई जात। तिनची साफ सफाई करे के बा बहिनी, हमार हेल्प होई जात। काहे से जनती रहू तोहार भौजी चली गई है नैहरे, घर दुआर सब वैसे परा बा साफ सफाई बिना। ही अकेले बहिनी मरी मरी करत है साफ सफाई। तू आ जातू तो हमहू के तिनची आराम होई जात है। यस बा अम्मा, हम ना आए पाउब। यस बा माई, हम ना आए पाउब। हाँ नाही तो यहू करी, आ हुआँ जाई तो वहू हमही करी। वो कल्ली अब गई माई, ई जवन दिन भर जुटी रहत रही झाड़ू पोछा लइके घर साफ करे में। अब ये कल्ली ना सुनिहैं, हाँ, आइ गए तोहार पतोह, वही से खूब टहल करावा, साफ सफाई करावा वही के बलाई के। जबले तोहार पतोहिया ना रही तबले बहुत किहन, हाँ, अब तोहार पतोह आइ गए वही से करावा। अब की तो कहि दिया झिनकू भैया से करे, नहीं कलुआ के बलाई लिए, कहि दिया कलुआ एक पताई लिपाई लिए। हाँ, अब हम ना सुने वाली है, बिटिया का आशा अब ना किहियो। वही जैसे करावे क होए वैसे करावा माई, हम ना अउबे तोहार घर दुआर साफ करे अब। हाँ, नहीं तो कामन के टाइम पे बिटिया याद आवत है, वैसे ना याद करती हो। तो चलो ठीक बा माई, फोन धरा, हम ना आउब। हाँ, नहीं तो वैसे तो हमार माई हरदम अपने पतोहिया गुण गावा करत है। हाँ, अब काम करे टाइम बिटिया आवे। ये अब्बे फलानी कराई ले है साफ सफाई। हाँ, नहीं तो वही अपने पतोहू साफ सफाई करावे, जौन पठाई दे है नैहरे घुमंडा मारे की ताई। पठाई दे है उनका मजा करे के ताई, घुमंडा मारे के ताई नैहरे। गई है बलाई लिए, बलाई के अपन साफ सफाई करावे। हाँ, नहीं तो बहिनी, जौने के मारा तो सोचत रहन कि हियाँ से चली जाई, साफ सफाई ना करे के पड़े, तवन हियाँ से छूटी जाई, हुआँ साफ सफाई करी। कवन फायदा? हाँ? लिया ले बहिनी, यही बिटिया के सहारा रहा कि आए तो हमार कुल साफ सफाई करवाई ले, तवन उहौ मिनहा कई दिहिस। वैसे हुआ तो बहिनी चली आवत तुरंते, लेकिन जानती बा ना टहल करे के बाटे, साफ सफाई करवावे के बा, तब एकदम ना आए उहौ। काव करी बहिनी, पतोहिए के लगा फोन लगाई का? लावा लगाई बहिनी फोनवा, देखी कि जान मनसाय आइन जाए पतोहिया। कहि दी कि हमार तबीयत नाई ठीक बा, चली आवा, तब कि जान चली नहीं आवे बहिनी, मने बदली जाए। अरे माई, अबहीं त जानती नाई, हमार सास और हमारी नंद एकदम जान लिया आंधी तूफान है, आंधी तूफान। हाँ बहिनी, तोहार बूढ़ा लगबो करत हिन एकदम नेताइन असी। अरे अम्मा, नेताइन हुअबे करे माई, एकदम सही कहो। आ जानत है माई, उनसे ज्यादा तो उनका बिटिया बा नेताइन। अपने महतारी से दुई हाथ है आगे हैं। हाँ, हाँ बहिनी, होइहैं, हम मानत हई। काहे से तोहरे बूढ़ा के देखे हई, त जब बूढ़ा एतनी है, त बिटिया से उनसे दुई हाथ आगे होबे करे। तब का माई, यही के मारा त हम चली आएन। हम कहन लिया, अब करा खूब फैला हरे दोनों जानी। कहन हम जात हई, यही खूब नेतागिरी करा। जानत है माई, बूढ़ा हमरे ऐसे ही अकेले हई, बिटिया उनके चली गई हई अपने ससुरे। बूढ़ा खूब अफनाए अफनाए टहल करती होइहैं अकेले। यही के मारे माई हम धीरे से निकाली लिहन, हम कहन जा, करा यही खूब कहे, है नहीं तो। अरे बहिनी, तोहरे मोबाइलिया फोन आवत बा कब्बे से, उठा के देख लिया के कहे हुए। अरे माई, बड़ी लंबी उमर बा रे हमरे बुढ़िया के। बुढ़िया के बारे में बतलात रहन, बुढ़िया के फोनवा आइगा। अरे माई, हमार बूढ़ा फोन करे हैं। देखा, इतनी देर से फोन लगावत है, लेकिन उठावत ही नाई ना हमार पतोहिया। अरे बहिनी, तोहार बूढ़ा फोन करे है, उठाई लिया। चल ठीक बा माई, तै कहत है तो फिर उठाई लिया थई। हेलो, हाँ बहू। हाँ अम्मा, पाँव लागत है। खुश रहा बच्चा, खुश रहा। अब कहाँ रहे रे दुलहिनिया, कब से फोन लगावत है, फोनवा काहे ना उठावती रहे? कहाँ चली गई रही? अरे अम्मा, चली कहूँ नाई गई रहन, तबीयत नाई ठीक बा, यही वाला रही है। हाँ? अरे का भई गे रे पतोहिया, का मन ज्यादा कई देहे नैहरवा में का? अरे नाही अम्मा, कहाँ हम हियाँ काम वाम करे के के परत है। काम वाम कुछ नाई करे रहन। वो हमरे अम्मा जवन है जनती हो, वही छेना वाना हमका खवाए दिहे रहिन जबरदस्ती ढेर के, और फ्रिज के पानी पियाए दिहे रहिन, वही से हमार तबीयत खराब होई गए। एक तो जनती न हो अम्मा, एसी का हवा खाए से जुकाम होइन जात है, जब आदत ही नाई रहत तो। तोरे हियाँ एसी वेसी हइये नाई ना अम्मा, आ हियाँ एसी बाय, एसी में हरदम बैठी रही थी, देखा एसी में बैठी है मौके पे। वही तुम्हारा सूट नाई करती अम्मा। यही से अम्मा खांसी जुकाम होई गवा बा, और हमका हियाँ कवन काम करे के परत है? अच्छा, कुछ काम वाम रहा है अम्मा कि वैसे फोनवा किही हो? अरे नाही दुलहिन, काम वाम कुछ नाई रहा। हम कहा लावा फोनवा कई के हाल चाल ले ली, ढेर दिन होई गवा गए, तिनची हाल खबर ले ली। हम कई रोज होई गा गए, लावा फोनवा कई के बतियाई ली, आवे आपन घरे दुआरे अपने रहे। रे बहिनी, कामे कहि दिया तब तब और न आए। अरे अम्मा, ढेर दिन कहाँ भा, अबहीं चारे दिन त भवा हमका नैहरे आए। अरे हाँ, त 4 दिन बहुत हुआ था, 4 दिन बहुत रहली हूँ नैहरे में। बियाहे के बाद ज्यादा नाई नैहरे में रुके के चाही। को हो अम्मा, तोहार बेटौनू त हमसे कहत रहे हैं कि गर्मी के छुट्टी में हमरे सब 3-3, 4-4 महीना अपने नानी खिया रहत रहन। और कहत रहे कि ज्यादातर हमरे सब नाने नानी खिया रहत रहन, हरदम अम्मा लइके चली जाती रही। ई बेटउआ हमार उछिन्नी गाड़त और पुजावे लायक बाय। बतावा, एक एक बात अपने मेहरी से बताई देहे बाय। बड़ा चुगलिहा बेटवा बाय। अरे नाही रे पतोहिया, हम तो वैसे कहत ही रहन है। आखिर नैहरे में ना रुके मनई, तब और कहाँ रुके? अरे दुलहिन, हम ही कहत रहन ना, अकेला है ई घर, हमका नीक नाई लागत बा। आ जा तू तो त्योहारे में अपन दोनों जनी रहित, अकेले अच्छा नाई लागत। तब अम्मा काहे ना बिट्टी के बुला ले तू? बिट्टी के बुला लेबू तो कहाँ अकेले रह जाबू? बिट्टी आई जइहे, अपन दोनों जनी रहियो, बढ़िया त्योहार मनायो। अरे बिट्टी कहाँ आई पइहैं, वह अपन घर दुआर देखे, वही ठीक बाय। बिटियावा तो फोन किहे रही, कहत रही कि माई हम चली आई, लेकिन हम कहन नाही बहिनी, तू अपने घर ही रहा। हम कहन है वैसे कि तू अपने घरे रहा बहिनी, हम अपने पतोहिया के बुला लिए बाय। यही के मारा ना आवती बे दुलहिन। कुछ न कुछ बात तो बनवाइन का परे न बहिनी। फुसलियाई पतोहिया के बहिनी कि जान फुसलाई जाए। हाँ, फुसलाई जाए कि जान आइन जाए। तब आवत है पतोहिया, चली आओ, तोरे बिना नीक नाई लागत बा घरा दुआरवा। तू रहत हू दुलहिन तब घरा नीक लागत है, और नाई रहतू त एकदम कराबे नाई करत दुलहिन, काव कहबे करी। तब आवत यहाँ दुलहिन, चली अउबू कि भैया के पठाई? अरे माई, आज हमार बूढ़ा इतना प्रेम से बोलती हैं, इतना मिठाई मिठाई बोलती हैं कि तहिसे काव बताई। हमका लागत बा माई, कामे करे के मारा बोलावत ही है बूढ़ा। तो चली जा बिटिया, जाए खोए तो। तही तो कहबी अम्मा, अरे हम अपने बूढ़ा खूब नीक के जानी थी, हाँ, कौने रंग के हैं, एकदम बहुत नीक के जांचे परखे है। अब बताओ, हम एकदम न जाब अम्मा। हेलो, हेलो, हाँ अम्मा, का कहती है दुलहिन, आवती है? पठाई दी भैया का? अरे अम्मा, का कही, आए तो जाइत, लेकिन हमार तबीयत ठीक नाई ना। आए हमार कहती बाटे कि बहिनी तबीयत नाई ठीक बा, कैसे जाबू? तबीयत ठीक होत अम्मा तो हम तुरंते चली आइत, काहे से तोहरे लगा हमका नीक लागत है अम्मा। लेकिन का करी अम्मा, तबीयत ठीक है नाई ना, आइन के काव करब। लेकिन अम्मा, जैसे हमें आराम होए तैसे तुरंते हम चली आउब। अजिया दुलहिन, तबीयत नाई ठीक बा, चली आवा, हम सुई दवाई कराए दियब, यहीं ठिकाए जाबो। हाँ, दवाई खवाए खवाए टहल करइहैं दिन भर बूढ़ा, बे आई थी। नहीं अम्मा, अब बहुत ज्यादा तकलीफ ही बाटे, कुछ आराम होई जाए तब बे आउब। चला फिर ठीक बा, नाई तबीयत सही बा तो रह दिया, जब आराम होए तब बे आयु। हाँ अम्मा, जैसे हमका आराम होए तुरंते हम चली आउब। ठीक बा अम्मा, फिर धरा फोन, प्रणाम, खुश रहा। जा, आवा चाहे उखाड़ी पारा। जब हियाँ कुल कमवा होइन जाए, तब आइन के काव करिहें बहिनी? अकेले मरी मर कुल साफ सफाई हम कइन लेबे, त का हुआँ मुँह देखावे अइहैं? आना थई, तबीयत नाई खराब बा, खाली नाटक करत बिया। ऐसे जानत है बहिनी कि घरे जाबे त हमका साफ सफाई करे के परे, काम करवावे के परे, वही मारा नाई आवत बिया। कुल कलाकारिया समझत हई वनके, हाँ। आउ बताई, अब कौनो साथ न देइहैं, अब हमहिन का खपड़ी फुअर के यही मारे के पारे। चली हमही अकेले मारी मार कुल साफ सफाई करी। करी बहिनी, चली शुरू करी पोती पाती, काहे से ज्यादा समइयो त ना बचा बा, बिहाने धनतेरस ही हुए। का बहिनी बिना किहे त छुट्टी बाई नाई। चली फिर सबइ डराई। पाला सुगना उड़ी जइहैं, गिरे दिन पैका में ना अइहैं। पाला सुगना उड़ी जइहैं, गिरे दिन पैका में ना अइहैं। बिटिया के ऊपर गुमान जिनी किहिउ, तउ पराई होई जइहैं, गिरे दिन पैका में ना अइहैं। पाला सुगना उड़ी जइहैं, गिरे दिन पैका में ना अइहैं। बेटवा के ऊपर गुमान जिनी किहिउ, बेटवा के ऊपर गुमान जिनी किहिउ। वही तउ अलग होई जइहैं, गिरे दिन पैका में ना अइहैं। पाला सुगना उड़ी जइहैं, गिरे दिन पैका में ना अइहैं। आवा करत हऊ दहिजरा पुतऊ, खीस निपोरे हया। ए बड़की अम्मा, गौनई बहुत नीक गावती रहिउ। बेटवा बिटिया का आशा जिन किहिउ। कोई ना हटाऊ, ये कौनो कॉमेडी चलती बा ना, जौन दांत निपोरे हया। अरे आपन दुखड़ा गावत हई, गाय गाय आपन लीपत पोतत हई, केहू बा करे वाला? एक तो एक्को जने कुछ करावत धरावत ना है, ऊपर से आए हैं दांत निकारे कलुटाऊ। बक, चला जाए कोई ना हटाऊ। यही तो मारा कहत रहन बड़की अम्मा कि भौजी से लड़ाई ना करा। हाँ, भौजी से लड़ाई ना करे होतू तो आपन बढ़िया साफ सफाई कुल कई डराए होती। नाही तो मन तू हइये ना, भौजी से लड़ाई कई लिहू, रिसिया चली गई नैहरे, अब अकेले साफ सफाई करा। हाँ, हाँ, भौजी के चापलूसी करे तू आए गया कोई ना हटाऊ। जानत हई तोहार भौजी केतने उछाहिल हई, केतनी करतबी हई। बड़ा जग जीत लिया थी तोहार भौजी। एक नंबर कामचोरी बा, हैं? फोन किहे रहन त कहत हियाँ हमार तबीयत नाहीं ठीक बा। आइ गई होती त काहे क हमें दिक्कत होत है? अरे, जब हमार लड़िका ही नाहीं सुनत है त उ त पराई होए। तो दीदी के बलाए ले होती। हाँ, दीदी के बलाए ली, दीदी के बलाए ली, हमें तोहार घर दुआर साफ करे, आ तू सब जने घूमा। सब जने तो साफ नाहीं करवाए पावत हा। आपन तो हाथ गोड़ चलावत नाहीं बनत तोहरे सबसे, फलानी के बलाए लिया, धमाकी के बलाए लिया। तुम चला जा हमरे आँखी के सामने से, हाँ? कि तब आई के पताओ। अरे हम ना पोती वोती पाउब, हाँ, हम जात हई। ए, ए, कोई हटाऊ, ए, हरिया कहाँ है? हरिया आवा, हरिया। कहाँ चला है? टाटा, बाय बाय, बड़की माई। चला गा कोई हटवा, सुनी सी ना। इहे मना कहत है ना कि मुंगरा लइके कुल घरन का कूटी। तिउ त्योहार आवत है त कुल घर का मनई जुट के साफ सफाई कइ लिया थे। ई ना कि घर का मेहरारू अकेले जुटी रहे, अकेले मूड़ फोरी डरावे, आ केहू झाँकइ ना जाए। अरे बहिनी, गेदहरे काव सुनिहे, जब हमरे एक जने वनही ना सुनते, वनही के ना समझ में आवत, तो लड़िकन का काव कही। जिंदगी में कहियो नाय ना कि मेहरारू के साथे कौनो काम कराए लिहे हुए। हैं, बस छुट्टा साँड़ अस घूमे के कहि दिया दिन भर। बे कुछ कहि दिया त बस लड़े के ताईं तैयार होइ जइहें। जीत भले न पावे, हाँ, लेकिन बजिहे जरूर। अम्मा, अरे हमार बिटिया आई गयू। अरे हमार रनिया भले आई गयू। अब आई ना, ये हमार माई अकेले परेशान होत बा, तो हम अउबो न करबे। तो हम फोनवा में गुस्सा में कहि देहे रहन है कि ना अउबे। तब के बदिया में हम सोचन कि हमार माई अकेले परेशान होती होए। ये सोच के हम चली आयन माई। हमार रनिया, सही कहा बा बहिनी, बिटिया के तो बात ही अलग होत है। ई बात या बहिनी, तू आई गई बिटिया, हमका बड़ी खुशी भई। अच्छा बिट्टी, बैग वैग धई दिया। हाँ, चला आराम कइ लिया, कुछ खाई पी लिया। देखा ही है, हमार बिटिया अपने माई के मोहन चली आई दौरी। सही बात या बहिनी, यही के मारे कहा जात है कि बिटिया का प्रेम ही अलग होत है। बिटिया आओ बैठो, हाँ, ले आई तनिका कुछ खाए वाए ताए। नाही माई, हम खाए पी के तब आयन है। हाँ, तबो ले आई कुछ बहिनी, खाए लिया। अरे माई, त खाना पीना छोड़, लाओ कुछ काम धंधा करी, ज्यादा टेम नाय बची बाटे, बिहाने धनतेरसिया हुए। अरे नाही बिटिया, बहिन आए, थकी हारी आए हऊ, तिनची आराम कइ लिया, त काम होए बाद में। तोर बेगिया दे, ले जाई धई दी तोर बेगिया। ले माई, धई दिहन बेग, त ज्यादा ना परेशान हो। ए बिटिया, हम सही कहत हई, तू आई गई, हमार हैप्पी दिवाली होई गई। तो टुकुर टुकुर।